एतना तरबूज खाए के मन कहत है। ई साइत बहिनी अयोध्या में एतना तरबूज आवा है, गिरा है कि का बताई। लेकिन हमरे बुढ़ियावा डोकरहिया भतार काटी के न रुपया आँटत है बहिनी, ना अनाजे दइ दिए, गोहूँ वोहूँ दइ दिए कि बेच के बहिनी हो जाए, ले आई जाए अपने सुंदर 10-15 किलो ले आई, अपन खाए वाए लेई। मोटकी, मोटकी रे, वह देखो, आइ गई डोकरहाड़ी लगावत। हे, नहीं तब का जनी इन्हें का चीज चाही। मोटकी, मोटकी, हरदम मैं बहिनी, एक्का सु मिनट जौन सुतारे बैठे बैठे नहीं देती। हे, नहीं तब। मोटकनो, आवाज लगाओ, यहीं बैठी है, और दोनों बोलतू नहीं, आय? अतना तेज तेज गोहराइत है, तुमका सुनात नहीं है का? अरे बूढ़ा, सुनात काहे नहीं रहा है? हमका तो सुनाबे करत तुम्हार बतिया, खाली तुमका हमरे बतिया नहीं सुनात है। तब आज हमहू नहीं सुनेन तुम्हार बतिया। अब का वही दुआरवा साड़िया लगावे लागत है? घर में जब आवत रहे तो यहीं चली आवतिउ, जौन कहे के हुआ तौन कहतिउ। बस दुआरे से चिल्लाए लगी हैं, चोकरे लगी हैं, वहीं पहाड़े लगी हैं। अरे भैंसिया, खटिया चढ़ी बैठी है जौन, तौन तुमका अकिल वकिल है कि नहीं? तनिको देखब अकिल नहीं है इनके कि सास हमार खड़ी है, हम खटिया चढ़ी बैठी हन। चलो खाना बनि गा हुआ दिया, चलो खाना खाई, भूख लाग है। अरे बूढ़ा, अब उ जमाना गा जौन तुम्हार पुराने जमाने में जिया रही है, समझ्यो? उ जमाना गए कि बूढ़ा खड़ी है, पतोह उठ के खड़ी होइ जाए तुरंत झट्ट से। अब सब बराबर बैठत है, तुमहू के बैठे को तो बैठ जाए खटियावा पर, तुम खड़ी रहा, तुम्हारे जस मन कहे तस कर रहा आपन। और एक बात बताइ दी बूढ़ा, हम खाना वाना नहीं बनाएन, मारे गर्मी के लागत रहा, खाना नहीं तो पानी बनावे गए नहीं गर्मी में। हाँ, नहीं तो सुबेरे अबहीं आठ रोटी दिहन ना तेल नून लगाए के, चाहे से खाई है, अब इतनी जल्दी तुम भुखाई गई है। ले बूढ़ा उठि गएन, खटिया पर से उठि गएन, खड़ी होइ गएन। अब ले तुम बैठो चाहे पहुड़ो, हम जाइत है तनिका मझिला के ओरिया। अब अब्बे जौन है अउबे तब खाना वाना बनउबे, ठीक है? तब तक तुम आराम करो आपन, और नहीं ज्यादा भुखान हुआ तो जाओ चार ठो रोटी बनाए के आपन खाई लियो। हाँ मोटकना, जाओ, जाओ, जौन सुबेरे झउआ भर लीली होबो, एक थरिया भर जौन हवे खानवा, दाल भात और रोटी, उ जौन है पचे कहाँ से तुम्हार, जब तक चार जनी से जाबू यहर वहर के बतिया न करे उबू तब तक। ऐसे बूढ़ा आपके जानकारी के लिए बताई दी कि दाल भात रोटी तो बना नहीं है बही, तो हम खाएन नहीं है। और रही बात जौन हवे चाही से चार रोटी खाएन रहे, और तेल लगाए के वह आठ तुमका दिहन रहा, चार ठो हम खाएन, 12 रोटी रहा। तो यह जान लियो कि तुम्हरे आधा हम खाए हन। अब तुमका पता हुए के चाहिए, इतनी भारी शरीर है, लेकिन हमरे अबहूँ भूख नहीं लाग, तुम्हरे भूख लाग गए। अब तुम टहर आई हो कुल ओरिया से तो पच गए तुम्हार खाना, आ हमार अबहीं नहीं पचा, तो हमहूँ जाई पचाए आई जाए टहर के आई, तब जौन बनाई फिर वही लागे, तब खावा जाए। जात तो है मोटकना भैंसिया भतार काटो, लेकिन जल्दी चली आयु। जब संझा कइ दिया तब आज जान ले वही गोड़े तुमका लौटा दिया, वही मझिला छोटका के अपने जाई बैठी जाए के बताए दीत है। हम जाता अपने मन से है ना, वो अपने मन से करब बूढ़ा। अब तुमका हम कहि दिया, जब भूख ज्यादा लाग होई तो जाओ अपन बनाई खाई लिहो, हमारे टेंशन ना लिहो। आवे दियो बेटवन के फोन, तो मोटकना तुम्हार कुली निकाल लेइत है, जौन बड़ी रोबान रहत ही हरदम में। हाँ, जब एक दाईं शिकायत करब तो दोबारा फिर जौन है, तुम्हारे जौन है गोड़ न बाहर निकली घर से। रुकी रहा तुम। अब की ललका जिज्जी जौन हवे अयोध्या नहीं चल मिलत है, और जौन है वहीं से लावा जात ढेर का तरबूज, बजरिया तो बड़ा महंग दियात है, 20 रुपया किलो दियात है। हाँ रे छोटकिया, लेकिन का कीन जाए बहिनी, कलिया गइन ना सब्जी लावे तो 1 किलो लै आए रहिन। हम कहन जाए दिए, अब चाहे 20 के दिए, चाहे 30 के दिए, आ लै लिए था अपन खा लिया बन, ऐसे बहिनी हो कहियो मिलबे न करी खाए वाए का। आ देखो अब की गउँवा में तो नहीं आवत है कि गोहूँ वोहूँ दे के अपन लै लीन जात, लेकिन अब की अउबे नहीं भवा। यह देखा बहिनी, दोनों जनी कैसे गोइयाँ ऐसे बैठी बढ़िया तरबूज खाए रही हैं। हैं, अब हम पहुँचब, देखियो कौनो न कौनो बहाना बनाए दिया है बहिनी ये सब जनी। का हो मझिला छोटका, आ दोनों जनी इकट्ठे बैठी हो? अरे आओ, आओ बड़कई जिज्जी, बैठो। अरे नाई बैठा, बैठा नाई बहिनी, टाइम नहीं है बैठे का। हम कहन जाए तनका मिल आई जाए मझिला से, बहुत दिन होइ गए हैं नहीं आई अपनो ना, हम जाए पाएन है। हम यहाँ आएन बहिनी देखे तो तरबूज पार्टी कर रही हो तुम दोनों जनी। अरे बड़कई जिज्जी का बताई, अब जौन है दुइये कली रहा, एक छोटका आई गई दे दिहन, एक अपना लै लिहन, आ जुठारियो दिहन बड़कई जिज्जी, नहीं तुमहू के देता अपन खातू। कलिया बाजार गई ना सब्जी लावे, तो वहीं 1 किलो लै लिहे रहन बड़कई जिज्जी 20 रुपया के। अरे बहिनी, खात जा, कौनो हमर तरबूजे को नहीं है बहिनी। हमरे बूढ़ा उ दिन गई रहा अयोध्या, तौन बहिनी 20 किलो, 20 किलो तरबूज लइके आई हैं। अबहीं 5-6 किलो बहिनी रखा होई। ओते दिन से हमहू बूढ़ा खाई त बहिनी, वराते नहीं है। तो बहिनी तुम खाओ, तुम 1 किलो लइके आए, हमरे 20 किलो आए रहा है। कहिया गए रही बड़कई जिज्जी तुम्हरे बूढ़ा अयोध्या? हम तो जनबे न भा नहीं, हमहू मंगाइ लेहे होई 4-5 किलो आपन, लै अउती आपन, हमरे होइ जात, सब खाइ लेते लड़िके वड़िके। अरे बहिनी, अब हमरे ध्याने नहीं है कहिया गए रही हैं, लेकिन गए रही हैं। हमहू नहीं जानत रहिन बहिनी, जब तरबुजवा लइके आए तो हम कहन बूढ़ा कहाँ से एतना उठाए लायो, कहन अयोध्या चली गइन रहे, तब जौन आपन वहीं से लाए आएन 20 किलो के लिए, चली आपन सब खाए पी ले। तो का भाई बड़कई जिज्जी, खाए पिए वाली चीज आबे करे। अब बूढ़ा तुम्हरे गइन है तो लै आई बड़कई जिज्जी अयोध्या से 20 किलो। अब हमरे उतना रुपया नहीं है कि हम अयोध्या जाई लै आई जाए। अबकी देखो गाँवों में नहीं आवा, ब्याजन है गोहूँ दे के लै लेत आपन 2-4 किलो, तो होइ जात आपन सब खाइ पी लियात। और का बड़कई जिज्जी, कौनो नहीं है। ठीक है बहिनी, तुम्हरे सब खाओ आपन, हम चलित है जौन है देखी चले, बूढ़ा हमरे भुखान होइहैं, खाना वाना दी चले, वैसे चली आएन है तनका हाल चाल लिए खातिर। मोटकनो भतार काटो, आई हैं 20 किलो इनके बूढ़ा तरबूज लइके आई हैं। इनके बूढ़ा अयोध्या गए रही, देखा कत्ता झूठ बोलत हैं। भतार काटी कहूँ का, अब्बे दे तो ली लेती, अब बतावत हैं कि 20 किलो तरबूज आए है हमरे खियाँ। इनके बूढ़ा भैया अयोध्या कहियो गब्बे न भई हैं। अबहीं कलिहे मिली रहे तो पूछेन है कि जौन है काकी हो तो अयोध्या न जइहो, तो कहेन कहाँ बच्चा रुपया हइये नहीं का अयोध्या जाबे। ए जाए दिया ललका जिज्जी, मारो ऐस मेहरारून के मुँहे नहीं लागे के चाही। इतना झूठ बोलत है कि कुछ कहे के नहीं। 20 किलो तरबूज आवा रहा, यह जान लिया ललका जिज्जी कि नजर लाग गए होए। ई जान लिया अपन सबके पेट खराब होए जरूर, बताए दीत है। खाइ लियो, और जौन संझा का नजर जरूर अपन झराई लियो, नहीं मोटकी के नजर बहुत लागत है। देखत कतना झूठ बोलत हैं, कहत 20 किलो तरबूज हमरे बूढ़ा लइके आए रही। अबे पकड़ाइत हमार जूठ रहा, पकड़ाइत तब यह ली लेती। ई न कहती बहिनी आपन जूठ हमका काहे के दियात है, भैंसिया कहूँ का है। ऐसे ये आवत ही बोल के जाती हैं। या तो चलिए बन के बूढ़ा के सामने पूछी चले कि बड़कई जिज्जी 20 किलो तरबूज आवा रहा तुम्हरे। ललका जिज्जी जनतू नहीं तुम, अब्बे चला जाए बूढ़ा से पूछा जाए बड़कई जिज्जी के सामने कि बूढ़ा 20 किलो तरबूज लइके अयोध्या चली गई, अब बतायो नहीं। अब्बे देखो बूढ़ा इनका हजारन गारी दिए, फिर अब्बे पोल पट्टी कुल खुली जाए। तरबूज ले लिया तरबूज, लाल मीठे तरबूज। आओ भैया बहिनी, अरे तरबूज ले लिया तरबूज। काकी चाची नानी भैया भौजी सब आओ, तरबूज ले लिया तरबूज। अरे बहिनी, आज तो हमरे गाँव में तरबूज बेचे आई गवा। चली थे देखी बहिनी का भाव दियात है। हाँ, आज बुढ़ियावा जरूर कहब खरीद लियो। देखत ह बहिनी, उ दोनों भतार काटिन का हमरे मझिला छोटका का, हैं? खात रही तरबूज, जानत हम कब्बो आँखी नहीं देखे हन। कहत बड़कई जिज्जी बैठा, जुठार दिहन, 1 किलो लइके आए रहन। हमहू बहिनी झूठ बोल दिहन, हमरे बूढ़ा 20 किलो लइके आई है, रोजे खाइत है। भतार काटी होरी, या देखो आई है, अब्बे देखो खरीद लेत है कि नहीं खरीद लेत है। जौन भतार काटो 1 किलो लइके आए रही, हमें बहुत तरबूज के उ देखावत रही। अरे तरबूज वाले भैया, कैसे दिहा तरबूज? अरे भौजी, जौन है 20 रुपया किलो दिहन है। का भैया, गोहूँ वोहूँ से नहीं दियात हो का? खाली रुपये से दियात हो? नाहीं भौजी, गोहूँ वोहूँ से नाहीं दीत है, रुपये से खाली दीत है। कतना दइ देई? अरे कतना का दइ दिया है, पहिले चिखाऊ देखी मीठ ऊठ है कि नहीं। देखत ह बहिनी, रुपया से दियात है, गोहूँ से दियात नहीं। बुढ़ियावत जाबे कहबे तो कहे रुपया हमरे हइये नहीं, गोहूँ लिहे जा एक ओड़िया। तो बहिनी ये जो रुपया से दियात है, गोहूँ दियाते नहीं है, तब चीखे के बहाना दुइ कली खाइ लियाब बहिनी, निकल लियाब, लियाब अब 1 किलो ना। ये देखा भौजी, मीठ है कि नहीं मीठ है? वैसे एकदम नंबर 1 का तरबूज है, खूब मीठ है। अरे भैया, खाइ दिया पहिले, तब बताइत है मीठ है कि नहीं मीठ है। तुम पहिले ना आपन जौन हमारे बताए डारत है, जान पर तुम चीख चीख रख के लाइके आए हुए। नम नम नम। तो कहा भौजी, कतना तौली देई? अरे भैया, कुछ समझन में नहीं आवा, मीठ तीत जान परत है, कुछ लगबे नहीं भवा। दूसर दिया एक कली देखी तो, तब बताई फिर कतना लियाबे हम। अरे भौजी, अब समझन में का नहीं आवा, लेकिन देखो, वो कुल कटवा कटवा हमार आगा ना करवाए दिहो, हले लई जरूर लिहो। नम नम नम। हाँ तो कहा भौजी, कै किलो तौली देई? देखा भैया, झूठ ऊठ तुमसे हम न बोलम, तरबूज वाले मनई। का है, तुम्हारे तरबूज मीठ ऊठ है नहीं, ठीक? हमका लागत है तरबूज के बिया बोवत के समय चीनी नहीं डाले रहे, 2-4 किलो जो चीनी डार दिए होते तो बढ़िया तरबूज मीठ मीठ निकरत। हमका लागत है वह डारे भुलाई गए, ना तो मीठ ऊठ है नहीं। हम ले आबे 1 किलो ना भैया। नाई लिया के रहा है, तब आधा किलो ले तरबूज तो तू हमार खाइ लिहू चीखै मा, और जौन हवे तुमका 1 किलो जो नहीं लिए के रहा तब। काहे का तना हमार टाइम बर्बाद करे, अब तक हम और गाँव भर में न घूम होइत, हमार 2-4 किलो बिकाई जात। अरे तो जाते ना, ये अपन तरबूज बेचो जाए गाँव भरे मा। अब हमका मीठ नहीं लागत, हम न ले, कोनो जबरदस्ती है का? हैं? हम कि तुम्हार ठेला पकड़ के खड़ी हन, ले नहीं जाते हो अपन। भगवती गाड़ू कहूँ कहे, मने जबरदस्ती हम ले लिया अब इनके तरबूज। हैं, चिखायो है कोनो, वस नहीं अपन कर दी हो, समझियो? तुमका बेचे के तो तुमका चिखावे तो परबे करी, बिना चीखे केहू ले ले तरबूज मीठ है कि नहीं? हमका नहीं मीठ लाग, हमका नहीं नीक लाग तो ना लिहन। चला बहिनी, हम तो खाए पाई गए तरबूजवा, बूढ़ा हमरे खरीद के लावे, चाहे धसाई जाए वैसे। हाँ बहिनी, ऐसे रोज अलग अलग मनई बेचे आवे बहिनी तरबूज हमरे गाँव मा, तो दुई कनी बहिनी रोज हम खाई लेई बढ़िया आराम से, हमार होई जाए कि तरबूज खायन। अब यदि हम कह दे भैया हम ना ले, अब मीठ उठ हइये नहीं है। चली बहिनी देखी चले, अब तो हम खाए पी लेन, हमार तो पेट भरी गए। देखी बुढ़ियावा हमरे खाइस वाइस कि नहीं, अब ना खाए होइहैं बहिनी, तब इतनका गर्मी में दोपहरे में खाना ना बनावे जाबे, जाए चुपाई मार के सोई जाबे अब हमहूँ। देखत ह भैया हो रे, ई गाँव के मेहररुअन का, बेचै आन त चिखहिन खातिर उन्हें सबका चाही। तरबूज लिया तरबूज, ताजे मीठे तरबूज, लाल लाल तरबूज। आओ भैया, काकी, बहिनी, भौजी सब आओ, ले लियो तरबूज। का जनी कहाँ चली गए मोटकी बहिनी, एक नींद हम सोई लिहन, अबहीं देखाए नहीं परी हैं। यह हुए बहिनी बताओ, खाना बना के धई दिहे होती तो हम आपन निखार के खाई लेइत, जहाँ मन कहत तहाँ वह धंसती जाए, लेकिन देखा बनाई के नाई धरिस है। आइ गए मोटका ना, होई गए तुम्हार जून आवे घरे वापस लौटे का, हैं? चला बनाओ, चला खाना खाई, भूख लाग है हमरे। हमरे जानकारी के लिए बताई दी बूढ़ा, तरबूज बेचे वाला आवा रहा है, तो उससे दुई कली तरबूज चीखे खातिर लिहन, अब बड़ी बड़ी कली दिहे रहा है, वो खायन, हमार पेट गए भर। अभी तिनके गर्मी में हमसे खाना वाना बनी ना, और तुमका भूख ज्यादा लाग हो तो वह देखो नींबुआ लाग है, तूरी लियो और जाओ रस बनाए के पी लियो जाए, और नहीं जाओ आपन रोटी वोटी पोई लियो, चटनी वटनी बना लियो, खाई लियो, और हटो हमें अब सोवावे दियो थोड़ी देर। हाँ मोटका ना, तुमका फ्री में दे दी चीखे खातिर आए, वो तना लेनी। अरे बूढ़ा, तुम हमका कम समझत हो का? हम उससे कहे ना भैया चिखाऊ पहिले, देखी नीक होई मीठ होई तो ले लिया अब 2-4 किलो। या कली दी चीखेन, हम कहे ना भैया कुछ समझ में नहीं आवा, दूसर दियो देखी तो दूसर दिस, हम कहे ना भैया मीठ उठ है नहीं, हम 1 किलो न ले आवे, आ ले जाओ आपन तरबूज उरबूज, तुम्हार मीठ हइये नहीं है तरबूज। धंसो जाए मोटका, तुम्हारी आदतिया तुम्हें कहिया लई डूबे देखियो चाहे। मोटका ना कहूँ का है, बताओ उससे लई लीन, चीख लीन, ओकर 1 किलो लियाबो नहीं भई है, आधा किलो ले तुम वैसे खा लियो होबू मोटका, ऊ करता हो। तरबूज लिया तरबूज, लाल मीठे तरबूज। हाँ भौजी होरी, केतना तौल देई? अरे आ तरबूज वाले मनई, पहले तरबूज चिखाई है कि पहले ऐसे तौलिन दिया हो, मीठ उठ है कि नहीं? देखा भाई, लिए को तो लई लिया, मीठ है, और लेकिन हम चिखावे खातिर काटब ना, अपन तरबूज लियागा ना करब। हम सुने नहीं गाँव में एक ठो मेहरारू कौनो है जौन है, वो तरबूज भैया चीख लियात है, ओके बदिया लियात नहीं है। आधा किलो ले तरबूज खाए के चीख के वरुआई दियात है, लेकिन ओके बदिया 1 किलो तरबूज लियात वात नहीं करे ना, तो हम भाई चिखाऊ खाऊ ना, लिए को तो लियत जा, ना लिए को तो रहाई दियो। ए मोरी मैया, ई का कैसे पता चल गया बहिनी? ई गाँव में कोनो मेहरारू जौन है चीख के तरबूजवा फिर लियात नहीं है। तनका पूछी तो। अरे तरबूज वाला मनई, तुमसे ही को कही दिहिस कि हमरे गाँव में जौन हवे चीखे के बदिया केहू लियात नहीं है, यस गुथवा रहो है। हमरे सब देखो 10-10 किलो लई लिया है। जाए देखो और दू जनी है खड़ी, इनसे पूछ लियो, कहियो हमरे सब चीखा जात नहीं है, वैसे ले लीन जात है 10-10 किलो। ठीक है, जब तुम कहा था भौजी तो हम मान लिए, तो चीखा तो नहीं तो ले लियो, फिर हमरो तरबूज ले लियो, खरीद लिया जाओ अपन 2-2 किलो। चाहे मनई, ला दिया 2 किलो तरबूज हमका दिया, ले जाए भाई, वैसे पैसा तुम्हारा ले आई। तरबूज वाला मनई, एक हमको तरबूज दे दिया, तुम्हारा पैसा लेके आई थे जौन बताई होता हूँ। चटकीला तो तुमहू ले ले एक ठो बहिनी, हमहू एक ठो ले ले, और का, ला ला पैसा दे दीन जाई। ले जाई ता भैया, अब्बा तुम्हारा पैसा लेके आई थे, सब जनी देता है। एतना देर होई गे भैया, अबहीं एक्को मेहररुआ देखत देखाए नहीं परी हैं। अरे भगवान, ये गउँवा मा सही बात है, बहुत बेकार मेहरारू हैं। बताओ, 3-3 किलो तरबूज सब जनी लइके गई हैं। हैं, अबहीं एक्को जनी पैसा लइके नहीं आई हैं। और जौन हमार एक ठो साथी आवत रहा ब्याचे भैया, उ छोड़ दिहिस यहाँ ब्याचे आउब। कहेस वहाँ चीख लिया जात ही, तब लियाबे नहीं करत। हमार तो भैया चीखिन नहीं, वैसे बताओ 3-3 किलो तरबूज लाद लिहिन, चली गई। अब हम का करी, हमें घरहू नहीं पता है कि करे रही हैं सब जनी बहिनी, जाई हम लइके आई जाए। कसम खाए लेत है भैया, अब यह गाँव में कब्बो तरबूज ब्याचे त ना उबे, तरबूज नहीं, कुछ यह गाँव में ब्याचे ना उबे। देखा तो भैया, चार ठो मेहरारू रही, सब जनी चूना लगाए के चली गई। बताऊ, अब हम कहाँ ढूंढी जाए? जाइत है, लेकिन अब दोबारा अउबे ना यह गाँव में कब्बो भाई।